अरे। का पतोहू? ओ बाबू खाना खा गए। खाना खा के कहाँ मछली बन गए? उनके घरे वाला रहा बाबू ने, उनका लड़का खा रहा बाबू। हम देखे ना, बहुत महकत रहा बाबू ने। हम लालचे लागे बाबू ने, हम ले चलिए। ए बाबू खा। हट, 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 हट। तेरे खाए बाबू, ते खा। अरे, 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 खा दे। टेस्टी का बाबू। अरे, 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 ले जाई, बतावा ना। घरे, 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 घरे मांग, मांग खात हऊ। ए, बाबू, तू खा। ना, हम ना खाबे, हम ना खाबे, हट। खा बाबू। हट, हम ना खाबे। बहुत अच्छा। खा जाओ। पता न कनी केकरे घरे शादी बियाह का उठा लिया ये कि हम बतावा। तू ना खाबा, हम खाबे। रे, तो सही। नहीं, हम ना खाब। तै खो, ठोस चल जाई। जा के सबरे घरे मांग, मांग। ए कक्का, अपने पतोह काहे मने ना करता है? लड़किया हमार खाना खात रहा, ओकरे हाथे में छोड़ के भाग गई। अरे राम रे राम, अरे भगवान। खाना में तोरे घर ना बनत का? अरे यार, बनत बच्ची, माने ई कुछ देख लेते ने। हाँ। अगर ई कुछ देख लेते ने। मतलब ई हम कुछ पाए ना है। बना रे तब बच्ची ने, वो छोड़ ले खाए, कौनो भी दे ने। अरे यार, वो दिन लॉलीपॉप खाते जाना लड़कियों क्या देखे, लड़कियों देखते मार छोड़ लॉलीपॉप खाइए। अब अहीं तक तो मछरी चोराइन और गल्ला में हाथ डालिन। हाँ? अब वो खाना चोरावे लागिन। अरे लड़किया, लड़किया बुद्धि सीखबे तय, बताओ, हमारी सीखबे का, बताओ। का वो खाना ले, खाली खाना ले आई। अरे खाना ले तो छोरे मत जाए, बड़े मांग लेते हैं, हाँ भैया, मैं खाना दो, खाना। और ए कक्का, सुधार लेना, नहीं तो हमरे घर के मेहरारू में बड़ी मार मरी है, गिरा के मरी है, तो हम कुछ जानी तो नहीं। का बच्ची, वहाँ ऐसे हम बुलावत है ना। ए, बोकला सारे, कहाँ बाटे बाहर? निकल सारे, निकल बाहर। निकल सारे। का बा बाबू, खाना है ना? नहीं, ना, निकल रे। अरे, बाबू, खाई देखा पहले कितना बढ़िया बाटे, खाई देखा। अरे, हम ना खाबे, हम ना खाबे, हटा। का कक्का, अपने को तो ये समझा देवा करते हैं, का हमरे घरे जाके जितना लड़का पूरी सब्जी खा रहे, छोड़ छोड़ कुल भाग जावत ही। ये ना वरान लेके आ गए हैं तब से। कहो राजू, अब तोहरे पतोही नाते कुल लड़किया बर्फ, आइसक्रीम खाए भी तो तरसत रहा। अब खड़ी हो वही देखत रहती, जैसे जैसे बर्फ खाए चले, तैसे कब तक छोर मुँह में डाल ले पूरा। का करी यार, ये कितना समझाई हम यार, हमारा दिमाग खराब हो तो चुका साफ है। साफ बात बताई, मेहरारू पड़त है, नहीं तो धोई नहीं थे हम लोग। दोनों मने ऐसे काम करे। तो जाना था भाई साहब। अब एकर इलाज उलाज कतौ करवावा। हमें लागत कौनो प्रेती बाधा उधा बा। हमहू कैसे लागत है पागल है, प्रेती बाधा होए, हमहू कैसे लागत है, कहाँ एके दवाई? इनके नाते हमरे घर के लड़के बाहर ना निकलते। अरे खाना पीना खाए जैसे बाहर लग बैठा था ना, वैसे पहुंच जाते भाग के। जानते हैं, अगर देख ले खाना पीना, मतलब भाग के नहीं जाए, छोड़ भाग के नहीं आए घरे, हाय, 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 हाय। भेजत होबे तबे जात होई। बताओ, खाना छोड़ दे, मछली। ए, ना वो रहले का? तू का रहन लेके गया है? और हम लिया वाला कामे करे तो ये ना लेके। मछली खाबे का? नहीं, हमने कब तो ललचान की झूठ के खाए। हाँ, ललचान के क्या खाए? लंबे करे रे मत को, वहाँ मुड़ से लड़ा के मर जाबी। एक कागज मार के आवा ना, तो ये और फ्री हो जाए। अभी तक छोड़ के ले भागे थे ना, घर में घुसा। बाबू, हम जब देखी चीज ना, हमार खाए मन का, तो हमें जिन बोला करा, जनक न्याय। हाँ, हाँ, ऐसे चोरी करके जा। क्यों घरे छोड़ ला लच्चा है, क्या लच्चा इनका जीवी हाथे बड़ी लड़की रात है। क्यों घरे, उनके घरे ही बनाता, उनके घरे ही बनाता, उनके घरे ही। ए बाबू, हम ना वही खड़ी रहे, उनकर पतोहिया कहत रही ना, "ए अम्मा, आज हम छोला बनाई मटरी वाला।" हम सुनत रही है। सुनो के बात चली गई, बात बताई तू। नहीं, वो संजय बनाइए ना, हम फिर जावे। समझे? अबे पतोही के संभाल ला, समझे? हेलमाना को रहे, लेकिन तोड़ लेके खाए लेके कच्चे। ए, तू ये कौनो बात है? ए, का करे, ओरहन लेके का तेरी अब तक रे भाग बोला, भाग बोला। पकड़े हो ना, मारे हो दो तीन झापड़। अरे यार, सुना, इन्हें समझावा तू, ऐसे ज्यादा पागल तू अब लगा था मैं। हाँ, हाँ, हम समझावा थी, समझावा। हाँ, ओके, समझावा कायदे से। हाँ, हम समझावा थी। अरे, अपन बोल दे, अपन बोल। मोबाइल ना ले। बोल दे, अपन बोल दे। हिन माना खाए वाली चीज रखा और हम नहीं कह जाता। अरे, का चुराए ले हूँ, कच्चे? का सोना चांदी चुराए का? नहीं, वो हमारा सोना ही रहा। हेलो। अरे, हाँ भाई, कहाँ थे यार तू अपने बहनी का उधर अरे बाबू, कहाँ फोन लगा था? कहाँ फोन लगा? देखा भाई, ये अब है मेहरारू संभाल ले। हेलो, क्या राजू बाबू मेरे साथ फोन लगा देले। ए, अपने मेहरारू संभाल ले। एकरे भैया के फोन लगावत ही, ई जहाँ ज्यादा चाहिए तहाँ हमार ओरहान करा, बताओ, 10 लवंडा आ चुके हैं ओरहान लेके। का करे से? हमार हेलमाना तोड़ लिया है। क्योंकि माना तोड़ ललका सही से दिन बड़ी जी लटका है। केहू खाना चुरा लिया थे, दाल चावल, राजू केहू मछली चुरा लिया थे, 5 दिन हो गए, पक जाए। मन का था, हम ले लेते भाई, देखा, अच्छा बात। करे कर बात, अरे। हम 1 मिनट बर्दाश्त न करब, अब तुरंत फोन लगावत ही, हम बुलाई ले। अबे मेरा संभाला कि मैं खेत में ना आवे पावे। भैया, अभी रहबे न करी तो तोरे खेते में कहाँ जाए? हाँ, अति आ जाए, मरबो करब। सब हेलो। देखा, उन्हें समझाए दे, हमारे दुआरे और दिखाइए जी, नहीं तुम्हारा काम तो हो जाने। हाँ, खाली खाली। अरे भाई साहब, अपने भाई लिए जा। अरे पहले यहाँ आवा, चल। ठीक है, जल्दी आवा, जल्दी आवा। जल्दी बुला। बुला जल्दी। ए, जल्दी निकल, निकल, निकल। हम का करें, हम तो खाली खाए वाला चीज ले। खाए वाला जाए के भाई नैहरे में अपन पूजा कर। हाँ, अपने नैहरे में जा, अपने नैहरे में जा तू। ये लो। खाना कहाँ पास बाबू, ई खाना? अरे, कहीं कहाँ करो? अरे बाबू! अरे जीजा! सारी कैसे भाई? दीदी हमारे ऐसे भाई। बाला दीदी। खुश रह भैया, खुश रह भैया। बढ़िया बा? खाना खाता का? हाँ, खा ले, खा ले, खा ले। खा भैया, खा। ना, ना, खा ले, खा ले। अरे खा ले, तुम खा ले। वो तो हर दीदी का कहीं ने, तनी मिल ले, तो आए रहे। अरे पहले अपने दीदी से मिला। ए, मछरी काटे, मछरी खा। ना, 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 खा ले, खा ले, खा ले। अरे तुम ये नहीं, नहीं हो ना। इनका दीदी का गई दीदी, इनका दीदी। चुप सारे, हट। ये का दीदी? कितना बुला रहे हो तैसे? हाँ, बिना पूछे को जाए, कितना बुलाए हम? बोल। अब बुलाया ना, कहा था कि इनकर दीदी कहीं कहा, वो आई तो, वो करे भी ना। हाँ। चुप सारे, चुप। का बात है? कितना बुलाए तैसे रे? कितना बोला, बताइबे तब ना। ये बताओ। हाँ। तोर बहनी दिमाग पैदल लग गए कि मोर दिमाग खाओ? ना, ऐसा कि पागल है, ऐसा कौनो मेंटल है, राक्षस है, पराक्षित है। अरे, ऐसे कौनो दिक्कत ना है, बाबू, का बात है, ये बताओ तू। बात ई है कि दूसरे घरे जाए, जवन चीज बने, चाहे छोला बने, चाहे खाना बने, चाहे दाल चावल, चाहे मछली, चाहे मतलब, अगर कौनो लड़की खाते, चाहे लोग भाई खाए लगे। अच्छा, ना खाते भी ना। बर्फवा ना बता बाबू, बर्फवा चूसे रही है, वो छोड़ दे। पूरी खा चल था। नहीं यार, हम ना खा जाए, हाँ, तो हमरे घर लफड़ा हो गई। ए बाबू, त मालक खात है ना, बहावत नहीं ना? अरे यार, बड़ा सारा कुछ छोड़ छाड़ खा ले जाते यार। अरे, आपन नहीं खा, दूसर के खात रही, छोड़ के लिए एक गप्पे से खा ले। दूसर के लिए खा ले। ए, तेरे भैया। सिस्टम लगा है। अरे यार, हम ना हमरे घरे जा। भैया ना, हम बताए, उनके घरे मछली बना रहा, उनका लड़के खात रहा, हम गए खड़ी हो गए, हमें माँ खात रहा भैया। हाँ, तो हम ललच गए, हम लेके चलिए अपने घरे। हाँ। बचपन से ऐसी बात है कि बात ये देखा, हमारे बहनिया के स्वभाव बड़ी अच्छी बात है यार। अब केहू चौकोन चीज खात रहा था, मान ला कि ना जीव मानत ले लेता, और कौन दिक्कत बा इनमें? का दिक्कत? इनमें तो कौन घबराए वाली बात बतावा? कौन एकरे भूत प्रेत पकड़े बा, कौन एकरे बीमारी बा? ये तो खाए वाली चीज खात तबे शरीर बनी बना भाई। अरे खात हो तो केहू छोड़ के खाए? इतना ही तो छोड़ के, मतलब जब मना ही कह दिए। ए बुढ़वा चल बे, बुढ़िया खाए रे। नहीं है। दस यार। ई कौन हुआ हुई? तोरे गाँव को ललचाहा का ही है? हाँ, चल, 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 बोला गया, बोला गया। हाँ, तो ओके पूरी तो खा ली ना। ले, ले, खा ले, खा ले, दे, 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 खा ले, खा ले, खा ले, दे, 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 ले। दे, सर, खा ले। अरे, चापा ठोकरवा देख, निहुर जाता वहीं। ताने कहा था, हमार बहन ललचाई हो। तो खानदान, बात बहुत ललचाई हो। हमार बहन ठीक है, देखा था? ये सब अरे, देखा, देखा, मुँह का जब पहले पुड़िया में मुँह देखा, पुड़िया में मुँह देखा, पुड़िया। पुड़िया फेंक दे रे। आवाज कैसे रोई? हे देखा, हे बाबा। देखा, देखा, देखा। हे, हे, शांत, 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 शांत। बात सुने। संस्कारी बना, संस्कारी बनावत रे। बात सुना। भैया, हमार पूरी खाना दे, फेंक दे। अरे यार, बात सुना क्या पहले? बात रे। पहले बात सुन। पहले बात सुनते। ये अगर कत्तो देखे पूरी गिरी रे ना, ऐसे उठा के दे ले, ले रे। इतना बड़ा जीभ लटकाए रे। अगर एको चावल अगर गिर जाए ना, पक दरी कर उठाई ना, सिरे में खपा के खाई जाए। बात ही बाबू ना, बड़ी पुरानी स्टोरी बा। तो हम बता दी हम, सन 80 में हाँ। जब बाढ़ आई रहा जाना, हाँ। और हमार माई का की जानता, बाढ़ आई रहा और हमें जातन मछली पकड़ाई, हाँ? हाँ। और माई हमरे बह गई, और बह गई, बहत, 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 बहत चली गई एक पेड़े पे, पकड़ी पेड़ और फिर चढ़ गए। और इतना जोर बाढ़, हाँ, पेड़े चढ़ गए। और एकरे बाद वैसे में हमार बहनी का पेटे में रही। हाँ। हाँ, और माई पेड़ चढ़ भी बैठी है और नदी में कुल देखत है, कुल बही बही सामान जाता, लेकिन खाए कुछ पावत नहीं है। और ये माई बेचारो ललच गए एकदम। और एकरे बाद जब बाढ़ खत्म भा, तब उतर के आए तो 2 महीना बाद हमार बहनी पैदा भई। माने ना होना चाहिए भैया। यही के नाते ललचाई। और सुनाओ, और सुनाओ, और सुनाओ सारा, और सुनाओ, और सुनाओ। ए जीजा जान ना, जान बाप कुछ छोड़ा ना, बताई देत हई। एक काम करा। तो उहे बस, बहुत नीक लगत। सुनाओ, सुनाओ। ओ तनी को तो नहीं, तन्नी से खाली वो कमी बा बस, और हमरे बहनी कोनो कमी नहीं। कमी ना हो जाती, लेकिन उतने कमी, इतना कमी कह देबा। एक काम कर, लिया जा घर इसको। ना है बाबू, ऐसा। जो लिया के, कह दे, जो लिया के। एक शर्त पे लिया जा बाबू। हाँ, अपने बहनिया के लिया जाओ, लेकिन इन्हों बहनिया के लिया जाओ। पहले तू अपने बहन के लिया जा। ए जीजा, ए जीजा। पहले अपने बहन के लिया जाओ। हाँ? अच्छा, बहनी। चल, अरे बस ना। आओ, खा ली भैया, तब चली। हाँ, माने के ले जाए के। लिए चला। ले जाए के। ना, ना, ना। ले जाए के। रास्ते में खाओ। रास्ते में खा, खा। बुढ़ऊ जाते हम सब कर। हाँ, जा, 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 जा। बाप, अरे, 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 खा, चल, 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 बहन, चल, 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 चल। हाँ, जा, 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 जा। बहुत बड़ा ललचाहन है। वो सारे कक्का तो वहाँ कहे रहे, कहे रहे कि शादी जिन करावा। पूरा बराते में ना छेना हम्मे सब खियावे के बजाय अपने ठूसत रहे। गंजी दो, गंजी दो, गंजी दो।